सेनोरिटा, ए हमार सेनोरिटा। हे, हमें एनोरिटा सेनोरिटा ना कहो, हम तोहार एनोरिटा सेनोरिटा नाहीं होई, समझो? अरे अरे, गुस्सा ना करो, जाइत हम बजारे, तो हम कहेन चली अपने सेनोरिटा से पूछ ली, कुछ खाबू? चाउमीन उमीन, पानी पूरी, खोंचा वंचा, कुछ खाए बा तो लेके आई। अरे, हमें कुछ नाहीं चाही तोहार लावा, हमें तोहार लावा कुछ नाहीं खाए का बाटे। अब चला जा यहाँ से, ना बे झड़ुए से हम मार देब अबे तुहे का, जान लिहो। अच्छा, एक चीज बताई दो, बताई दो का खाबू? हाँ, इतने प्यार से पूछत हई, कुछ तो बोल दो, कुछ तो बोल दो कि ये खाब, ले आओ। ऐसे नाहीं मनबो, रुक जा। अरे, तो तोहार इतना हिम्मत, तू हमें झाड़ू से मारत हियो? अबहिन कहाँ हमार हिम्मत देखे हो, अबहिन तो खाली झड़ुए से पाए बाटे हो। जो तो और हमें परेशान करबो ना, तो लतवन मुकवन कचर देब तुहैं। बाप रे दादा, काली भगवती के रूप ले लिया थी भैया। अरे दादा, अरे दादा, अब नाहीं तो अब बना, ई छोटका भैया हमार कहाँ से आई गए? ए भैया, ई कुल का सुनत हई हम? का सुने रे भैया तैं? ए भैया, मेहररुआ हमार फोन कइके बन्ने रुआवत रही, कहत रही कि भैया ऐसे ऐसे हमरे साथे करत हिन। हमरे तो नाहीं विश्वास होत है, लेकिन का करी भैया, ई कुल का हुआ है, सच्चाई का बात है? अच्छा, तोहार मेहरारू फोन कइके भड़काए दी हमरे खिलाफ, सच्चाई जाने चाहत बाटे बाबू, तो बताई था हम तुहार सच्चाई। तोहार जौन मेहरारू हई, तोहरे जाए के बाद ना आन मर्द से नैन मटक्का करत हिन। जौन पड़ोसी में छगन लाल के बेटउआ नाई बाटे, और जौन अखियावा जौन तिरछा ताकत है कसारा खान बाय जौन, उहे दिनों रात आवा करत है कौनो ना कौनो बहाना मार के घर में। हाँ, और एनहू बैठी रहत ही ओकरे लगे, कबो चाय बनइहैं ओकरे खत्ती, कबो प्याजी पकौड़ी बनइहैं। अगर हम कौनो काम बोल दिए तो हमार छछाए जाती, छछाए। तो वही एक दिना हम बोल दिहन है कि का करे आवत है हमरे घरे, एका कहि दो कि ना आवा करे, हमें नाहीं पसंद बाटे। तो कहत रही कि आई, चाहे तुम्हें पसंद होए चाहे ना पसंद होए, और ज्यादा हमरे पीछे पड़बो तो अपने मर्दे से हम फोन कइके ऐसे ऐसे कहि देब तोहरे खिलाफ। देखो, कहत रही और सही कहि दिहिस तू से। जौन कुछ भी तुहें भड़काइस है ना हमरे खिलाफ, ई कुल झूठ हुए। अरे, अपना ओकरी बाटी और हमें फंसावत ही। अच्छा, ऐसन बात है, तब तो हम कही कि हमार राम जैसे भाई ऐसे कैसे कह सकत है। खोट इनके अंदर बाटे और इल्जाम हमरे भाई के ऊपर लगावत ही। कहाँ है इन्हें, चली था बताई था। हाँ, जा भैया, जा, जा मार पीट ओका अच्छे से, तब उ सुधरी, सुधरे वाली मिसी नाई बाटी। और बिना मारे तो छोड़े ना, जा। हाँ, हाँ भैया, जरूर मारब इन्हें हम, बिना मारे तो छोड़ब नाई, इन्हें तो आज मार के भरा मरचा बनाई। चलो, एनहू से रास्ता क्लियर कइ लिहन। हाँ, अब जब कूटी जइहें मर्दे का हाथे, कुल ओर से रास्ता बंद होइ जाई, तब लास्ट में हमरे लगे अइहैं। हाँ। कहाँ गए रे? निकल घरे में से। अरे स्वामी, आई गया हो। अरे, अरे, ई कैसन हमें मारत है यो? मारी ना तो तहरा आरती उतारी। राम जैसे हमरे भाई के ऊपर तू इल्जाम लगावत हो, जबकि तोहरे अंदर खोट है। बोल, बोल, उ कौन लड़का हुआ जौन आवाला हमरे ना रहे पे? कौनो लड़का उड़का नाहीं आवत है तोरे ना रहे पे। ई कुल झूठ हुए। हम जौन कही त काहे नहीं विश्वास करत हो? तहार जौन राम जैसे भाई ना, राम जैसे भाई नहीं, रावण हुए, रावण। अरे मैया रे मैया, अरे केहू बचाओ हमें। फिर बोलबे, बोलबे हमरे राम जैसे भाई के ऊपर इतना बड़ा कलंक लगइबे ते, हैं? इतना बड़ा भाई हमार, हमें इतना सहारा देत है, पैसा कौड़ी कमाए कमाए खियावत है, ते उही के ऊपर इल्जाम लगावत है इतना बड़ा, का चाहत है आखिर ते? कुछ नहीं, कुछ नहीं हम चाहित है, हमार विश्वास करो खाली बस, हम झूठ नहीं बोलित है। अहो दियोर बबुआ, ई तुहे भी फोन कई के बोलवाई ली सका, हैं? अब ये देख ले तोहरे मेहरारू का हाल, बताओ हमार मर्द एक एक पैसा इतना मेहनत कई के कमात है और तोहरे लोग के खियावत जियावत बाटे, इहे दिन रात देखे खरती। अरे भौजी, हम माफी मांगी थे तेरे तरफ से, ये एकदम से नालायक होई गा बाटी, नालायक। का करी, हम ऐसे परेशान होई गा हई। तबरे, एका ले जाकर नैहरे छोड़िया, छोड़िया ही जाए रहे। नहीं, नहीं, हम कहूँ नहीं जाबे। हम साबित कई के रहबे कि हम झूठ नहीं बोली थे। हम नहीं जाबे कहूँ। साबित करी है, साबित। जब ऐसन कोनो बतिये नहीं बा, तो का साबित करबे रहते, हैं? अबहिन जौन तोरे सबके अखिया पट्टी बनान बा ना, हम खोलब पट्टिया, जरूर खोलब, हाँ। हमें मारत है ना, पछतावा हो। चल अम्मा, एकरे चक्कर में ना पड़। चल कुछ खाना पानी बना हुआ तो परसो हम खाई, भूख लाग बा हमरे। 2 दिन से हम कुछ खाए ना आए हई। हाँ देवर बबुआ, चलो नहाए धोए लो, खाना निकाल दी तो खाई लो, चलो। जाओ, भूखान हो ना, जाओ एक थरिया खाई लो, फिर पसरो। आज तू ही नीक होते हो ना, तो तोहरे मेहरारू के साथे ऐसे गलत करे के कोशिश नहीं करतीन तोहार भाई। अब हमहू हार नहीं मानब। अब हम अपने आप के ना साबित कई के रहब कि हम झूठ नहीं, हम सही बोलत हई, सही सच्चाई अब सबके सामने लेके आइब। ई रोना धोना बहुत होई गए, अब नहीं रोई। भगवती के लूटू, ई जेठवा हमार ना अपने चिकनी चपोटी बातों में ना सबके फांस लिहे बाय। तब अखिया मून के ओकर ऊपर भरोसा करत बाटे कि ऐसे नाई कह सकत है। लेकिन अब बस, बस बहुत होइ गए, अब ज्यादा दिन नाई रहि गए बाटे इनके पर्दाफाश करे में। अब हम करब जेठ जी। अरे, ई कैसन आज बिना घूघुट उघुट के, हैं? कहूँ पट तो नाई गए, नाई तो हमें देखते ही खात के घूघुट काढ़ लेत रही। ए हो, का इतना सोचत है और इतना काहे चौंका है? इहे तो चाहत रहे हो ना तू, तब उहे तो हुअत बाटे। चाहत रहो कि हम ऐसे बिंदास रही तोहरे साथे, तो ऐसे ही रहब अब हम। तो अच्छा लागत है ना कि हम घूघुट उघुट ना काढ़ी, तो अब आज के बाद हम घूघुट ना काढ़ब। हमें मालूम पड़ गया कि आप हमें कितना प्यार करत है। हमहू धीरे धीरे आपसे बहुत प्यार करे लाग हई। सही में? सही कहत हू ना तू? तब मने और का हम झूठ कहत हई? सही कहत हई, सही। यही नाते देखो, बारहो व्यंजन हम तोहरे खाती बनाए के लेके आए न। सुबह में भोरे में उठे न, हम कहन कि बनाइब आज हम इन्हें खाती। देखो, तोहरे मनपसंद के कुल खाना बनाए ही आज। लेकिन ऐसे तू आए बाटी, मलकिनिया हमार अम्मा भैवा हुआ कहाँ हैं? हाँ, तो हमरहू डर लागत है, लेकिन डरात डरात लेके आए ही। अब खाई लियो, और अगर हमसे मिले के बाटे, अच्छे से खुल के बात करे के है ना, तो घर के पिछवारे जहाँ सोहिना कुल पेड़वा बाटे, वहीं आयो संझा के, ठीक है? वहीं खूब अच्छे से खुल के बात करा जाई, ठीक? अरे बाप रे बाप, ई तो मिले कहत बाटी, मजा आई गया, मजा। का कहत हो, आइबो कि नहीं? ये तू बुलाओ और हम आई ना, जरूर आई, जरूर। कै बजे तक आवे के बाटे? उहे सझौ 4-5 बजे तक। ठीक है, तोरे खातिर हम कुछ गिफ्टियो लेके आई, ठीक है? हाँ, अब तू ना देखत कैसे हम तुम्हें रानी बनाई के रखब, रानी। जौन तू कहबू तौन तुम्हें हम लाई लाई दियब। हाँ, खाली बस एक बार मुँह खोलबू ना, तुरंत हाजिर। हाँ, हाँ, ठीक है, भुलायो ना, शाम के 4-5 बजे तक आ जाओ, ठीक? ठीक है। एक खाना वहीं रख दी थे, खाई लियो, हम जाई थे। ठीक है, ठीक है, खाई लिया। आज तो मारे खुशी का ना, आज दुई थरिया ऐसा खाब हम।